दुआए सद सुबहान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहीम। सुबहानल्लाहिल अज़ीम व बिहम्दिही। सुबहान मिन इलाहि मा अक़दरा व सुबहानहु मिन क़दीर मा अअज़मा व सुबहानहु मिन अज़ीम मा अजल्ला व सुबहानहु मिन जलील मा अमजदा व सुबहानहु मिन माजिद मा अरअफ़ा व सुबहानहु मिन रऊफ़ मा अअज़्ज़ा व सुबहानहु मिन अज़ीज़ मा अकबरा व सुबहानहु मिन कबीर मा अक़दमा व सुबहानहु मिन क़दीम मा अला व सुबहानहु मिन अली मा असना व सुबहानहु मिन सनी मा अबहा व सुबहानहु मिन बही मा अनवरा व सुबहानहु मिन मुनीर मा अज़हरा व सुबहानहु मिन ज़ाहिर मा अख़फ़ा व सुबहानहु मिन ख़फ़ी मा अअलमा व सुबहानहु मिन अलीम मा अख़बरा व सुबहानहु मिन ख़बीर मा अकरमा व सुबहानहु मिन करीम मा अल्तफ़ा व सुबहानहु मिन लतीफ़ मा अबसरा व सुबहानहु मिन बसीर मा अस्मअ व सुबहानहु मिन समीअ मा अहफ़ज़ा व सुबहानहु मिन हफ़ीज़ मा अमला व सुबहानहु मिन मली मा अवफ़ा व सुबहानहु मिन वफ़ी मा अग़ना व सुबहानहु मिन गनी मा आता व सुबहानहु मिन मुअति मा अवसअ व सुबहानहु मिन वासिअ मा अजवदा व सुबहानहु मिन जवाद मा अफ़ज़ला व सुबहानहु मिन मुफ़ज़ल मा अनअमा व सुबहानहु मिन मुनअम मा अस्यदा व सुबहानहु मिन सय्यद मा अरहमा व सुबहानहु मिन रहीम मा अशद्दा व सुबहानहु मिन शदीद मा अक़वा व सुबहानहु मिन क़वी मा अहमदा व सुबहानहु मिन हमीद मा अहकमा व सुबहानहु मिन हकीम मा अबतशा व सुबहानहु मिन बातिश मा अक़वमा व सुबहानहु मिन क़य्यूम मा अदवमा सुम्मा मा अबक़ा व सुबहानहु मिन बाक़ि मा व सुबहानहु मिन दा अफ़रदा व सुबहानहु मिन फ़र्द मा अवहदा व सुबहानहु मिन वाहिद मा अस्मदा व सुबहानहु मिन समद मा अमलका व सुबहानहु मिन मालिक मा औला व सुबहानहु मिन वली मा आज़मा व सुबहानहु मिन अज़ीम मा अकमला व सुबहानहु मिन कामिल मा अतम्मा व सुबहानहु मिन ताम मा आजबा व सुबहानहु मिन अजीब मा अफ़ख़रा व सुबहानहु मिन फ़ाख़िर मा अबअदा व सुबहानहु मिन बईद मा अक़रबा व सुबहानहु मिन क़रीब मा अमनअ व सुबहानहु मिन मानिअ मा अग़लबा व सुबहानहु मिन गालिब मा आफ़ा व सुबहानहु मिन अफ़्व मा अहसना व सुबहानहु मिन मुहसिन मा अजमला व सुबहानहु मिन जमील मा अक़बला व सुबहानहु मिन क़ाबिल मा अशकरा व सुबहानहु मिन शकूर मा अग़फ़रा व सुबहानहु मिन गाफ़िर मा असबरा व सुबहानहु मिन सबूर मा अजबरा व सुबहानहु मिन जब्बार मा अदियना व सुबहानहु मिन दय्यान मा अक़ज़ा व सुबहानहु मिन क़ाज़िम मा अमज़ा व सुबहानहु मिन माज़िम मा अनफ़ज़ा व सुबहानहु मिन नाफ़िज़ मा अहलमा व सुबहानहु मिन हलीम मा अख़लक़ा व सुबहानहु मिन ख़ालिक़ मा अरज़क़ा व सुबहानहु मिन राज़िक़ मा अक़हरा व सुबहानहु मिन क़ाहिर मा अनशअ व सुबहानहु मिन मुनशि मा अमलका व सुबहानहु मिन मालिक मा औला व सुबहानहु मिन वालिम मा अरफ़अ व सुबहानहु मिन रफ़ी मा अशरफ़ा व सुबहानहु मिन शरीफ़ मा अबसता व सुबहानहु मिन बासित मा अक़बज़ा व सुबहानहु मिन क़ाबिज़ मा अबदअ व सुबहानहु मिन बाद मा अक़दसा व सुबहानहु मिन क़ुद्दूस मा अतहरा व सुबहानहु मिन ताहिर मा अज़का व सुबहानहु मिन ज़की मा अहदा व सुबहानहु मिन हादि मा अस्दक़ा व सुबहानहु मिन सादिक़ मा आबदा व सुबहानहु मिन अव्वाद मा अफ़तरा
وسبحانه من فاتر ما أرعى، وسبحانه من راع ما عاونا، وسبحانه من معين ما أوهبا، وسبحانه من وهاب ما أتوبا، وسبحانه من تواب ما أسخى، وسبحانه من سخي ما أنصرا، وسبحانه من نصير ما أسلما، وسبحانه من سالم ما أشفعا، وسبحانه من شاف ما أنجأ، وسبحانه من منج ما أبرا، وسبحانه من بار ما أطلبا، وسبحانه من طالب ما أدركا، وسبحانه من مدرك ما أرشدا، وسبحانه من رشيد ما عاطفا، وسبحانه من متعطف ما عادلا، وسبحانه من عدل ما أتقنا، وسبحانه من متقن ما أحكما، وسبحانه من حكيم ما أكفلا، وسبحانه من كفيل ما أشهدا، وسبحانه من شهيد ما أحمدا، وسبحانه هو الله العظيم وبحمده والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم دافع كل بلية وهو حسبي ونعم الوكيل.